यार, उ लौंडा बताइस दे कि हम उनका भाई रही। कई दाएं कहत खर के बात करा, ऊपर छिट्टा आवत है। यार, ऐसे मारता जैसे घोड़ा लात मारत है। ठेकेदार, बेइज्जती ज्यादा होता है। बेइज्जती नहीं, हुआँ समाचार बताओ, का हाल चाल है? हाँ ठेकेदार, हुआँ लड़की उठवा दीने, अड्डा पहुँचा दीने। का बे, का कहे? लड़की के उठवा दे है बे? लेबर ढंग से काम ना करते तो मजा ना आवत। जेबी जेबी रुपया पुराई थे, हम कामे ना होत। नमस्कार भाई। नमस्कार और भैया। आराम से। का भा है? लाग है। अरे यार, इतना हमार लेबर रोज उनके काटत छाटत रहत है। का फेंके? फेंकत ना ने यार, हम लकड़ी कटवाई, ठेकेदार रही। हाँ, वो तो जानता ही, एक ही हमका बांसे कोट कटवाए के रही थी। बांसे कोट कटवाए का? हाँ। चलो ठीक है, जानता है यार। हाँ। अबे 60-70 लेबर हमरे अटकन है यार, खाली नहीं है। का अटकी है? अरे यार, अबे 60-70 लेबर हमार बिजी है, जंगल खरीदे हुए कटवावत है। अच्छा, हम सोची कुछ अटकी है। नहीं यार, और कौन कमवा है बताओ? कुछ नहीं। अरे यार, बैठबे, 10-15 आदमी डेली हमरे लगे उठत बैठत है। हाँ, बैठब, तबहिनो कहे ना रहे ना, तुहे उठ के हमके कहा तो बैठी। अरे यार, ई अपने घर समझा एका। हैं? अपने घर समझा। तब ठीक है, फिर उठा बगल हुआ यहाँ से। काहे के यार? ये अपने घर आ ना। अरे यार, हमार कहा के मतलब कोनो रोक दाब नहीं ना है, बैठा भैया। बैठा। वो बसवा कोठिया, अरे यार, हे, या हुआ यार। पानी पिए जात रहे। अरे यार, हम मंगवावत है, नहीं जात है, ले आवे। ए यार, तू तो कहता अपने घर, अब जाके लौ ना सकित। अरे यार भैया, बैठा यार, तू तो यार एकदम हमका लागत। और बसवा कोठिया के बारे में का कहत रहे हैं? पहले थूक दे कार के, तो फिर हम बोली। गलती हो गई यार। बतावा। 5000 में देबे। 5000 में? का बात करा यार, इतना तो लेबर हमार गुटखा चबाइया सन दिन भर में। पहली बात तो थूक संभार के बोले, ना तब की डायदम नर्रे में ये बांस हुआ हुआ जौन लागा है। गुस्सा ना भैया, ये हमार तनी जनता है, पनवा यार खाए ले ना, फ्रेश हो जाता नहीं, तब ठेकेदार जनाई थी यार। हाँ तो बतावा। यार, 5000 तो बहुत छोटी बात करे यार, इतना जो ना तो हमार लेबर गुटखा खाई जात है। चला फिर 10,000 में बेचत ही। अरे नहीं यार भैया, तू तो यार बढ़ा जाते का बतावे के, तो का एक बात बताई। हाँ। और रुपया देब हम 3000। के? अबे तैं कहा था इतना हमार लेबर यार, वो गुटखा चबाई डारत हैं। अब 5000 का, 10,000 का देत कहा था, अब ज्यादा बतावत है। अरे यार, तू समझा बात का पहले। रुपया देब तोका 3000। हाँ। और प्लस लेबर लिया जा, कटाऊ, लदाऊ, सब ओकर लग जा, फिर पहुँचाऊ यार, खर्चा बढ़ गया ढेर ना। मनबे ना तू। अब ना बोला, बतावा। तो ठीक है, 3000 पे मंजूर है कि नहीं, बताओ, बताई। 3000, चला देख लेत ही। देखा ना ला, रुपया ला, तुरंत बिहान ओका कटवाई हम। उस समय काम रोकत ना है ना हम। यार, हमका लागल लक्ष्मी जवनिया ना है ना, फंस जाता है। ला। हम एका देख लीन, जान ला गिन लीन, इतनी तेज निगाह है मार। अरे यार, ई तोहका बयाना दी नहीं भैया, हंसा ना यार, बयाना यार, बाकी बिहान पेड़ लदे के बाद, बांसे कोठी कटे के बाद और पैसा दे दी। कौन पेड़ लदे? अरे वह बसवा कोठिया कटे के बाद लद जाए ना, तो बाकी और पैसा दे दी। अच्छा, वह हम सोचे यार, ई दिखात है हमका 60-70 रुपये भाई। नहीं यार, ई तो गलतफहमी है, जौन हंसे लागे हम जान गए, ई बयाना देते भुला गए बतावे का। हमका तो है सौरो फंसिया है। जौन पनवा खाई का? हाँ, जौन बार पुच पुच हमारे मुँह न थूकत है। अरे यार, ठेकेदार है भैया, अगर इस तरह न पान खाए, वो जमाए ना राम ना, लेबरवे सारे ने को सुनते ना यार। अच्छा, ऐसे जात हमारे पसीने सही रात भाई, हुई जात है। चला अच्छा, हमका। चला भियान कटा ले रहा है। चला ठीक है, चलते ही हैं। बिल्कुल चलिए आप भियान, बेफिक्र होके कोर्ट को देखिए, साफ हो जाएगी, जाइए। अच्छा, अच्छा, क्यों ना लगा दी, तू तो बांसे कोठिन की बात करता। देखी बसवा कोठिया कटी ना है। अरे यार, दिमाग हमारा खराब हो चुका है, अब जंगल कटवा रहे तो बांस के कोठ पे पहुंच। रावल लेबरन के लगे हाल चाल करी, अबे कुछ पता चली ना है कहाँ का करता है। या? बस ठेकेदार, झलथिया वो काटत रहे, कट गई बाटे, अब जात है। हाँ, तो हमार बतिया सुना। हाँ, सुनावा। कहत है रामपुर में एक बाँसे कोट खरीदे ही। तो? अरे यार, वो तू सबका लिया ही चला जाता, वो कोठिया कटा लेते हैं, हम थोड़ी देर में आवत ही। ठीक है, ठीक है ठेकेदार। हाँ, एकदम मन चित लगा के काम करा, जो आते तबे पैसा मिले, ना पैसा मिलुल ना पाए। कंजूसई दिखावत है, बतावत है पैसा दे के। अरे यार भैया, कंजूसई बात नाहीं ना, जब अपने जेबिया माल न रहे तो ओका सबका कहा दे। चलो ठीक है ठेकेदार, आवा फिर काटे चलते। बिल्कुल, बिल्कुल भैया, आप काटे, हम आवत ही। ठीक है, ठीक है। ठीक भैया, धन्यवाद। काम करे रहत बताए, पहले हियाँ जेबी में पैसा होए हमरे, चली फिर रंगदारी करी कटो। चलो बता दी, काट ले सारे। देख के आया हो, जहाँ जहाँ ठेकेदार ले लेंगे काटे बारे, देखा था पूरा छिछिया लेदर ही है यार। अरे काटा तू। कहाँ गोड़वा धरी? मुड़वा धर ले। मुड़वा धरबा, देख के चलो, नहीं तरह के गिर जेबे तो छपकुइये मार बैठा रह गया। हाँ, नदी नहर में ना आया है, छपकुइये मार दे। अरे यार, अरे, यहाँ आ। का बात है? का वाई काटत है? पेड़ काटत है, बल्कि बाँस काटत है। के का आई? ठेकेदार हमें पठाए हैं काटे बरे, अउ का? कहाँ के ठेकेदार? अरे, उन्हीं ठेकेदार। बाँस हमार आटे। अब पता नहीं, हमें ठेकेदार तो भेजे ने। अरे, तो तोहरे ठेकेदारों के हियाँ न रहाई देब, तुहूँ के न रहाई देब, बताई देत ही। अब भाई, मिली है तबे आई काटे, का वैसे आऊ काटे? कहो रामलाल, ई नया लेबर कैसे रख लिया यार? तू बताओ ना भाई, हमको ना, हमका। अरे ठेकेदार, लेबर ना बाटे, इनके आए हम रोकत हैं। अरे तो का हम लेबर लागत ही, हैं? अरे यार, ठेकेदार है तू, ठेकेदार का मारे। पहले जौन पान खाए बाटे ना, एक थूक के बात करे, बता देत ही। पान तो ना थूक पाऊँ, 10 रुपये दे आई यार। 10 रुपये दे आई। के कही तोका बसवा कटावे के? अरे यार, सुबेरे एक लड़का का रहा ना, बेटी से 3000 रुपये दी नहीं है। कौन लड़का? अरे यार, सत्यम नाम का लड़का का रहा ना। बस एक कोट हमारे यहाँ की भाई, उनका ही आटे दई दे हैं, यहाँ तो कब आना है काटे। अरे यार, ऐसा थोड़ी होत है यार, 3000। हाँ, ऐसा न होत है। यार रामलाल, कैसे होए अब काम सब? अब तू जाना, हमका पठाया, तू जाना कि हम जानब? दुनिया के चूना हम लगाई, उ हमरे चूना लगा के चला गया यार। तो वैसे नहीं है यार। बांसे कोट हमार, अब आज हाथ तू काटे ही है। अरे यार भैया, अलाउ दा 3000 रुपये का, बांसे कोट ना कटे लावा। हमका दे रहा रुपया। यार, उ लौंडा बताई दे कि हम उनका भाई रही। कई दाएं कहत खर्च बात करा, ऊपर छिट्टा आवत है। यार, ऐसे मार था जैसे घोड़ा लात मारा था। ठेकेदार, बेइज्जती ज्यादा होता है। बेइज्जती ना, हम समाचार बताओ, का हाल चाल है? हाँ ठेकेदार, हम लड़की उठवा दीने, अड्डा पहुँचा दीने। का बे, का कहे? लड़की के उठवा दे है बे? अरे ये काम करत हते हन, हैं? अरे यार, तू समझे नहीं, हल्का तोतला है यार। लड़की ना यार, लकड़ी उठवा दे बा भैया। लकड़ी। तो हक्का कह ना कहा कहीं दूर से बात कर, ऊपर छिट्टा आवता। रुका, फोन लगावत है। अरे यार, रुक बे, पहले ही तोतला है कि नहीं? हाँ, तोतला है। भैया, लकड़ी, लकड़ी। लकड़ी तो पहले बोल देवा करा। अरे, जिभिया उल्ट जात हमार ना। चाहे जिभिया उल्ट जाए, चाहे जौन उल्ट जाए, हियाँ बांस ना कटे, आराम से निकल ले जा बस। पहले बताओ ठेकेदार, हियाँ पठाए है, हियाँ पूरा छीछे लेदर बा, हियाँ गोड़ धरे जगह ना आवे। 10 रुपये के पानो खराब बा, 3000 का चूनो लाग, पहला जौन बयाना दे रहे 170-70 रुपया ऊ गए। बतावा ठेकेदार, कटे कि नाई? अरे कहाँ कटे, देखा था कटरा मारी, तब अब की करवे ना, चमड़वा निकोल लेता है सबका। लेकिन ठेकेदार तू मार खात ना, एक नंबर के मजा आवत है। जैसे सिरियल में हाथ में कहाँ मजा आवत रहन है? कवन मजा आवत रहन है? अरे ठेकेदार, देखा था कुलरी मारा उधर या बता देते ही कि तो छुआ जी ना बता दे। अरे तो अपने ठेकेदार का चल रहा बे। पैसा देता, काम करते तब करा, बिना फालतू मरबा घतोर दे। 1 रुपया न देब, जौन करे होए कइले है, 1 रुपया न देब। तो हमहू हो एक बार का पचर पचर करे हम हुए पे। हाँ, जा कहीं आया जिन आज के बाद हमरे लगे। तुम्हार पैसवा दे, हम जाए लुआर धरा तू। पैसा एक रुपया न दे, फूटी कौड़ी न पउब्या तू। देखी थी। हाँ, देखाई थी। चला तू पहुँचे, बताई दे, भौजी जा बता दे।